हाँ। हमें के धमकी देबे, धमकी देबे, ए, उठा पतोह के ले चल। ले चली क्या? ले चल। ए, जमींदार हुआ। पैसा पैसा करती है तू, पैसे पे क्यों मरती है? ये बतला दो तू इन पैसों के। का कहा? पगरिये। का करबा पगार? ए, मेहरारू तबीयत खराब है। जान दे, ड्यूटी लाग बाटे वसूली पे, तू तो पेट पीड़ा मेहरारू को सुनावे आए है, हमार कमवा के करे? पगार सगार अबे नहीं मिले, महीना पूरा तब मिले। अब हमें? तुम्हें का दिक्कत बा? भौजाई के तबीयत ना सही बा। घोड़ा के सारे, जिंदगी भर भौजाइये राखे रहबे, बियाह शादी न करबे का? ए, बियाह शादी कर, बाल बच्चा परिवार होइ जाए, आज तोहे खियावे, पहिनावे, ओढ़ावे, भौजाई का राखे है, देखा था भौजाई टेंशन लिया तू। भैया ना हैं त और के संभारे? भैया ना तू संभारबा? का का संभारत है? ए, जाए तो। रतियों संभारत है? ए, यार, बहुत संभारते ही होबे। कवन भरोसा तय कर? नई उमंग बा, लवंडा है, संभारते ही होबे। चल आगे चल, पहले पैसा वसूली करे चले एक बार। ए पतोहिया, टाइम टाइम से कोई पानी गा गेवा कर, लेकिन सुआ के आए, पता न का कोए के बाकई। अब हम बुढ़ाई जाए, कोई पानी के गोरू के, और दूध पिए खोए, एक एक ईचा पिए गई हैं। बाबू से कहा ली, खट्टे पिसवा दरो, तो नाही, रोज एक एक किलो पिसवइहन। चली, हम रोज इनके बीनी। हमार से एक जमाना है, लका लक, लका लक काम करके हैं मेहरारू, लेकिन आजकल के जवन पतोह आइ गए हैं, उहे क्रीम, पाउडर, लाइट, लिपस्टिक लगा के, उहे मेकअप करके एकदम मस्त बाकी। अरे बाप रे, ये तो जमींदार आवक बाके। अब इतना चिरौरी मिनती करके आए हैं। हे जमींदार साहब, पैसा तुम्हारे जे जे भाई समस्या तो ये खींच के। खाए के सारे पैसा खाए जाए, खाए के बैठ जाए। का रे ब्रिजलालवा, ससुर का पैसा खाए के बैठ गया है तू? जमींदार साहब आवक बाके, ए, झाड़ पोंछ देई। ए, चल यार, हाँ? का बाबू? पैसा कब देते रे? पैसा बाबू जल्दी है दे दे भाई। तैयारियां कब जल्दी देबे? अबे बाबू बहुत परेशानी बाके, दे दे जब दुआ हो गया। ऐसा लागत जना अपने बाप से मांगे रहे कि हाँ बाबू पैसा दे जाते स्कूले। ए ससुर का जमींदार, तू पैसा ले खाए के बैठा है, तोहार होश ठिकान बा कि नहीं? नहीं बाबू जल्दी है दे दे बाबू। कहिया जल्दी दे देबे? अब आपसे कहे, दो चार महीने में व्यवस्था करके है, धान कट जाए, धान कट जाए, ओकर बेचब तब आपको पैसा दे देबै। धान कटत आज तोहार 5 साल से, धान कट जाए बाबू, धान कट जाए बाबू, दे देबै। कहिया देबे तैं? ना। तैं कर हर साल ये धान कटत है। असल बा बाबू, मार सारे के, मार। मार दे। ना, बाबू महाराज, हम आप पैसे पक्का दे देब, ये जहाँ धान काट के बेचे और पैसे आप दे देब। लागत ये हाथ गोड़ जोड़े से काम नहीं चले। रे पतोही डिलीवरी लागत। अरे कुछ भी हो, हमसे नहीं मतलब, हमसे पैसा मतलब, पैसा चाहे पैसा निकाल। अरे बाबू, ये देखा था, सुई दवाई के हम बाबू परेशान है, छोट छोट लइके बाके। हम विपद सुनई नाहीं आई है, हम डॉक्टर नाहीं है, सुई दवाई पर हमें परेशानी सुनावत है। हमें पैसा दे, पैसा चाहे, और अब्बा चाहे, बिना लिहे जाब ना, ये जान लिहे। अबे बाबू, एक ना चला जाए, अब की जाए, हम आपको व्यवस्था कर देंगे। काहे चला जाए? ए! एन्ने के पगार कहाँ से देब हम? ए, ऐसे पान दाए के चुके ना कि हमें पगार चाहे, तू चाहे जैसे ले। का बात हम का कहे, मारे के सारे के चाप देते ना भाई, समझ में आ जाते। अरे नाहीं। और का, मार सारे के। अरे मार। बाबू, मार। पुरनिया मार। मार सारे के, मार, मार, मार। मार। बाबू के मारत है, चली देखी तो का भइल, काहे मारत है बाबू के? मार सारे के, और मार। अरे मार बाबू, सारे। अरे बाबू। मार। अरे, ए, तो मार, मार, मार के। अरे, काहे मारत है बाबू के? हटा, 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 काहे मारत है बाबू के? तो ये बड़ी जाए। एक तो पुरनिया मंगाई। का बे बाबू? के है लोग? अरे जमींदार साहब है। ये उनका चुग्गा, चुग्गो मुग्गो है। ई के है पूछत है? हमार पको। ए रा, हाँ? का, अरे! का कहिए, ये आइए। हटबा ससुर चापी। 3 लाख रुपया, 3 लाख। 3 लाख रुपया आ जाए चाहे। और अगर बगलिया जाबे, होइ सकत कुछ माफ होइ जाए वही में। 10-20 हजार। ना, नहीं, हम बगलिया जाबे। ए जमींदार साहब। ए, हटा, छोड़ हमें। ओहो, ये चलो बहुत खटक रही हो तुम, हाँ? पैसे का बारिश करेंगे, पैसे का। अरे जमींदार साहब, ये आवा। देखा, पैसे तो आज जवन ये 3 लाख, हम 4 लाख दे दिए तोका, लेकिन हमारे पकौड़ा के ऊपर हाथ जिन लगा, हाथ को छुए जिन, समझा? एक बात बताई तैके, ब्रिजललवा, आज पैसा चाहे नहीं दे, ई पैसा तेकरे पतोहू के सोआई और इच्छा भर, इच्छा भर एकरे साथे जौन मन कहे तौन करब। और बोल दिहे, कटाई कट्टा मार दे सारे के एकदम खोपड़ी उड़ जाए। लेकिन ये बतावा जमींदार, आया तो आ कर्जा ही है हमका, तो तोहार कर्जा हम दे दिए, लेकिन तू हमारे पतोह के ऊपर गया कि या काहे का खाया? ए जमींदार, अकेले हो तो मत। मतलब ना इज्जत जाए, ना पैसा देक बा। एक बात सुनो जमींदार, हम गरीब भये है, लेकिन इज्जतदार है। तो चुप रहो पहिले। दुई में से एक हो जरूर है, इज्जत है, पैसे। चम्मच चल रहा है, छटक रही हो भाई। हमारे साथ रहोगी ना, ऐसे तो हम बारिश करेंगे, तुम्हारे साथ इतना। का हो जमींदार, ई का करत है? ये कौन है रे? हम इनकर पड़ोसी है, तू ई का करत है? कुछ भी करी, कैसे मतलब? हमसे मतलब? कितना बिना छेड़त हन भौजी है? हमें ना पता, बाबू से इनका झगड़ा भय रहा। झगड़ा ना भय रहा, तोहर बाबू 3 लाख रुपया हमसे लिए रहे, आज 5 साल हो गया, देत नहीं है। ए तो राजू, तोहार 3 लाख रुपया लेहे हैं, तो दे दइहैं ना, का करे ना छेड़त है तू? 3 लाख रुपया 5 साल हो गए, नहीं देते हैं, आज हमको या इज्जत चाहिए या पैसा। देखा जमींदार, सही तरह नहीं तो बहुत बुराई हो जाए, जान ले। का बुराई होए हो? छेड़बा तू? हाँ, छेड़ा। छेड़ के देखा। तो देखा यार, देखा, मार के हथवा गोड़वा तोहार तोड़ देब सरऊ। ए, पकड़ साले, इसको भी पकड़, चल जरा। ये पकड़े। पकड़, पकड़, ले जा साइड में, ले जा साले को। साला उछल रहा है। छोड़ रे, हट। ए! ये हमें ना भाड़े के टट्टू दिखाई ना, हे दे। भाड़े के टट्टू ना बहुत रख के घूमा है। अब हाँ सरऊ ना रुका रहा, तू हमसे ना सुधरबा। अब हाँ हम अपन गैंग बुला के लियावत ही और सरऊ मरवा के ना हाथ गोड़ तोहार तोड़वा देते ही। जो बुला के लेके आ, बहुत जने के देखा, तेकरो गाड़ी में कितनी औकात बहुत दिखाई दे, जो। अच्छा, चल हट। हल्के में लेते हैं ना? हाँ, जो, जो, अब जो। हाँ सरऊ तोहे मारत ही, रुका। जो, जो, जो। ए जमींदार, ए, ए। गाँव है। हाँ। बच करा, भाग चला यहाँ से ना, इतना गाँव वाली से मिल के अपनी गाड़ी उड़ी रुई हुई है, इतना ठीक है। वो कहाँ से भाग चला? रसीली कटीली माल है यार, थोड़ा मनोरंजन चाहिए। ए ब्रिजलाल, इधर आ, इधर आ, इधर आ। देख, दाईं पारी छोड़ देत है। अगली बार आई, अगर पैसा ना देबे, तो एकर पतोह उठाई ले जाब और गाड़ी लेके सर किडनैप कर ले जाब। कान्हे पे लाद हवेली पे। रात भर पार्टी होए, अब एक काम करे, निकल। एक बात, बात जमींदार जानत है, पैसे आप इतना ही है पुए में। अब जवन सुचेपना का कहेंगे, ठीक है, आज हर हमें के धमकी देबे, धमकी देबे, ए, उठाओ पतोह के लेके चल। लेहन चली क्या? ले चल। ए जमींदार सुना, इज्जत सबको बराबर हो, चाहे छोट हो, चाहे बड़ा। तब इज्जत दिखाइबे, दिखाइबे इज्जत। अब हाँ, इज्जत तेरे कुल गाड़ी में डाल देब हम। ए, आवत है? नहीं, आवत जा, आवत जा भाई, यार, चल दे। बच के रहो, अगली बार आवत है, फिर आओ, चल। चला है। ये नहीं तो बाबू, उनकर पैसवा। अरे, तू हियाँ देख तो रखबै की है, जो व्यवस्था हो, नहीं ससुर का है ना, 3 साल से पैसा नहीं आए, एको भेजत बाटे, कहाँ से देई? अब परेशान करिए का करब? ससुर कमाए के न देही का करब? दू चार बेसा बेच दे, बेच दे दे। अब इज्जत से बस पैसे खोबा। चल, चल है, चल।